बोल बम का नारा है। पीला फ्रॉक वाली हमारा है। दत्त सारे कलबिच्छ आदमी, भगवान भोलेनाथ के कांवर लइके चलत है, आ उल्टा सीधा बोलत है। चुप रहा सारे, नहीं तोहका बहिन लाते मुका मारब। अरे तू तो बताए नहीं रहा बोल बम के आगे का बोले के बा, हम तो बस बोल दीन। सारे इहे सिखावे वाली चीज या? भगवान शिव के भजन में लीन रहा, कहत हा कि बताए ना रहा। बोल बम के आगे का बोले का है? बोल जल्दी से, बोल बम। बोल बम। बोल बम। अरे मोरी मैया हो, बड़ी दूर बाटे बोल बम। हमरे गोड़वा में तो चलत चलत छाला पड़ गवा, अब का करी हम? छाला पड़ गवा? का रे, तोहरे मन में खोट तो नाहीं ने, पापिन मेहरारू? निश्चल मन से जात है का तू? आय? वही जगह हमहू सब केहू जात ही, देखा, हमरे सबके कुछ नाय भा, बस तोहरे न होत है, तोहरे मन में जरूर खोट बा, पापिन। हाँ, हाँ, बोल बम का नारा है। हमरे मन में तो खोट है, तोहार सबके मन बड़ा नीक है। उनका देख ले, वो तो बोलत रहन बोल बम के आगे पियरका फराक वाली, हम तो बोल बम बोलत ही। इतना हम पैदल ना चली आई, बहुत पड़वारी गाड़ी गई है। तोका का पता गरीब मनई का? बड़ी आए हैं अमीर। चला, जहाँ चलती है चला, नहीं से झोंक देब तो भहराए परबू। एक कंटाप मारब ना सारे डंगरहा, तो उल्टी जाबे। भगवान शिव हमारा है। सारे भगवान कण कण में बसा रहत हैं, और उनका तू कहत हा हमारा है, वो सिर्फ तोहरे हैं का? दत्त सारे डंगरहा। ई डंगरहवा के सारे बोले के सहूर ना ने, सब उल्टा पुल्टा बोलत है। एका हम केतना समझाई, जब मन होए साफ तो जल चढ़े अपने आप। इन्हन दोनों के मन ना साफ बा। एका ई अगवा वाली के देखा, मोटकी के, ई देखा हौदा यस मुँह बनाए बा, आ ई सारा डंगरहवा पिसनारी के मुँह बनाए बा। इन्हन के दिमाग में पता नहीं का चलता है। अब भैया रे, तुहूँ सभे जात है, देखा कितना मन से जात है, सच्चे भाव से जात है, श्रद्धा से जात है। भगवान तोरे सबके ऊपर कितना कृपा बरसावत है। आ इन्हन दोनों जौन हमरे आगे पीछे चलता है, इन्हन सारे पापी आदमी हैं, इन्हन जैसे करिहें वैसे भोगिहें। चला ठीक है भैया, चली हमहू अब जल्दी से जल चढ़ा दी, नहीं तो देर हो जे। अब भैया हरे कमेंट कइके बतावा के के गा हा। जय भोलेनाथ। चल रे मोटकी, अब आगे मुँह घुमा लेते हैं। चला भैया, एक बार प्रेम से बोलत जा, बोल बम। बोल बम। बोल बम।